हमका साफ साफ बता बे। यार भाई, हमका साफ साफ बता दे यार, एक तो झाड़े वाले बोतल में पानी भरवाए है यार तू, कहूँ तू हमका मार खवा देबे। यार, एका चलत ही पाकिस्तान में भैया पनिया बेचे। अरे यार भैया, ई झाड़े वाला बोतलवा यार पाकिस्तान में बिकाई जे? और का यार, हुआँ शौचे क पानी ना ना। आए? शौचे क पानी ना आए ना? और का, हुआँ शौचे क ना ना पानी ना पिए का, हुआँ होइ गया एक महीना जब से साला एक ठे कांड भा, हुआँ नहाए नहीं ना। अरे तो यार भैया यार, हुआँ मान ला पाकिस्तान पहुँच जाब, लौटब कैसे यार हुआँ से? अरे जैसे पहुँचा जाए वैसे लौटा जाए। नहीं भैया, हमका पैसा ना कमा का भाई, तू जा भैया, हम ना जा पउबे। ले का सबका तू आपन पकड़ा और हमें लगे जितना जल्दी हो सके उतना जल्दी भाग लिया। तू जा कमा, हम मर जाब हियाँ भैया नमक रोटी का, पर पाकिस्तान ना जाब पानी बेचे। तू जा हियाँ से। कहाँ कहाँ से आदमी हमरे लगे आइ जात, हे भगवान, कैसे कैसे आदमी यहाँ हैं। ई भैया बहुत सही बात कहत है। चला जाई पाकिस्तान, कहूँ लौटिन न पाई सही सही के साला, घरो दुआर वाले छोड़ दे एक परे सब कुछ। जब साले पाकिस्तान से आके हियाँ मार देहेन, तो ना भाई हमहू जाब ना, ना कमाब साला, हियाँ भीख मांग ले।